भला, 4-5 साल से इनका सियन। हम तो कहन भैया हमार मजबूर होई गवा है, कंपनी में आग लाग गए बाटे, लेकिन ओकरे बाद बीमार होई गा है। कैसे कैसे कई के 2.5 लाख रुपया भैया तोहरे ऊपर कर्जा लदाई दिहन। कैसे करत है, घर के खर्चा देखत है, खेती बाड़ी संभालत है। आ ये से कई मतिया बौराई गए, कहा जानी काहे कई अलगे होई गए। अब का रे माई, हमरे तो ई ना समझे में आवत बा कि अलगे तो होई गए झनझनाई के, लेकिन अब खाए का? वही छोटकन कंपनी में आग लागी रही, वही बीमारे चलता रहा, पैसा कौड़ी बाय कि नाई बाटे, कैसे एकर गुजारा होए, हमरे कुछ समझे में ना आवत बाय। देखा जी, जौनी मेर में झनझनाए के अलगे भय हई, ऐसे केउ नाय ऐंठ के अलगे होत है। जरूर कौनो न कौनो राज बाय, नाही तो इतना गर्मी से बात ना करतीन। सही कहत हऊ मलकिन, कुछ न कुछ तो जरूर बाटे, नाही तो ऐसे अलगे ना होत है, कौनो न कौनो राज जरूर ही छुपाई बाटे। रोवा ना अम्मा, अपने से सब हारत है। अब जवन भावा तवन भावे की, अब आवे दिया देवर जी का, तब सारी बतिया पता चलबई करे। ये तो सारा लफड़वई बाटे। अब जब तक वो आवत नाई ना, तब तक कौनो बात समझे में आवत ही नाई ना हमरे। अब वो आवे तब वही लागे ओसे बातचीत करी। ए अम्मा, बातचीत का करबू? बातचीत करे कौनो फायदा नाई ना। काहे से अभी अलगाए गए हैं। ये जवन कहिए वह तो मनिहे देवर जी। हमार भाई हुए मलकिन, वैसे तो हम नाई कह सकित, लेकिन वो बिना हमसे और माई से समझे बिना कुछ करे ना। अब एका के जानत बा झिनकू बप्पा, वो तो समय बताए। अब आवे देवर जी, तब वही लागे पता चले। हम कही थी, 5 साल पहिले बराबर ही फोन करता रहा, रोज फोन आवे, हाल चाल मिलती रही, और हर महीना एक 50,000 रुपया पैसा आवत रहा। अब तो और बढ़ गवा होए, 60-70 हजार से कम ना कमात होए। आखिर ई फोनवा काहे नाई करत? ए अम्मा, यहू में कौनो राज बाटे। अगर कौनो राज ना हुआ अम्मा, तो अचानक में ऐसे 5-5 साल के फोन ना बंद करत। लेकिन ठीक कहती हैं अम्मा, कौनो राज जरूर बाटे, लेकिन अब एकर पता तबई लागे जब भैया लौट के आए तबे। चाहे जवन राज हुए भैया, लेकिन जब तक भैया लौट के अइहैं ना, तबले तो कुछ मैटर समझ में आए ना। अब जवन होत बा तवन होए दिया, तोहरे सब आपन नीके बेकारे कैसो कैसो पार करा, जब आई जाए तो वही लागे हला भला होए कौनो। अब बताई भैया, वैसे तोहरे जीव का दुनिया भर के झाली रही, पूरे घर के जिम्मेदारी, खेती बाड़ी के जिम्मेदारी, ना तो रिश्तेदार के जिम्मेदारी, ऊपर से 2 लाख रुपया तोहरे ऊपर कर्जा लदि गए। कैसे तू आपन खर्चा संभरबा, घर दुआर संभरबा, कैसे कर्जा उतारबा अपने ऊपर से? जाए दे माई, जौन होए के रहा होई गवा। छोट भाई रहे, तबीयत खराब रही, पैसा दे दिहन, सुई दवाई कराइन, ठीक होई गवा है। अपन कमाए खाए, अच्छे से रहें, ओके हमें कर लिए भाई। दिक्कत हमका यह इतना बा माई कि छोटकी अचानक अलग काहे को होई गए? टेंशन ना लिया झिनकू बापा, अलगान तो हइये है। अब तो छोटकू बलौबे करिहैं कैसे न कैसे कई के। और जब छोटकू अइहैं तब सारी बात एकदम खुल्लम खुल्ला होई जाए। सबेरे से हम फोन लगावत है, अइया उछिनी गाड़ू फोन ना उठावत है। उठा लिया ये फोनवा बस, तब इनका माई बहिन एक करी। आज ये जबले फोन उठाए न लेइहैं, तबले हम फोन मोबाइल बंद न करबै। यैसे हम चाहे मोबाइल की चार्जिंग खत्म होई जाए, लेकिन आज हम ऐसे लगातार फोन लगौती रहब टन टन I के। सबेरे से बैठी है, दोपहर होई गवा, आ संझल हम ऐसे फोन लगाउब, रात होई जाए, राती ले लगाउब। खाना ना खाब, लेकिन आज हम फोन बंद ना करब, जबले ये फोन उठाए न लेइहैं। हेलो। मरी गा रे, का उछिन्नी गाड़ू, तू का भगवती माई लइके चली गई रीन घिर्राई के? फोनवा काहे ना उठावत रहा? हाँ? अरे मलकिनिया, ई बताओ, कहीं तो कहे रहे कि फोनवा ना उठाया। अब 5 साल से तो हमसे हमार फोन बंद करवाई दे है। अब आज मार फोन, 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 फोन एकदम अति कई दे है। मोबाइल हमार स्विच ऑफ होए वाली बाटे, इतना फोन तू लगाई डराई है। अब हम काम करी, चली तूसे बतलाई। अरे उछिन्नी गाड़ू, पहले हमार बात ध्यान से सुना। अच्छा ठीक बाटे, जवन कहा खुआ 5 मिनट में जल्दी से कहो, अबही हम कामे फाई। अरे भगवती लूटू, हमार बतिया तो पहले सुनबा। सुना, अब तुहे कमाए उमाए जरूरत ही नहीं ना, काम वाम एकदम बंद कर दिया। अब जवन पैसा कौड़ी हुआ तुरंत हमारे खाता में लगाई दिया। अब फट से गाड़ी पकड़ा और झट से घरे पहुँचा। का कहे मलकिनिया, गाड़ी पकड़ी घरे पहुँची? और का उछिन्नी गाड़ू, 5 साल से वहीं बैठा है, अबही ना तोहार आवत मन कहत बा। अरे तो मलकिनिया, अबही हमें ये महीना पगरियो तो ना मिली बा, महीनवा पूर होई दे, पैसा वैसा कुल लई ली, तब वही लागे आई। कौनो जरूरत ही नहीं ना, पैसा वैसा वैसे रहाई दिया, जवन भाव हुए मालिक से कह दिया खाता में भेज दई है, अब तू जल्दी आवा। अब इतना का हड़बड़ुआए है? आज 16 तारीख होबे करे, अब 16 दूना 32, 14-15 दिन और काम कैली, ओकरे बाद बढ़िया फाइनल सारी पगार लेके आराम से आई अच्छे से, कुछ कपड़ा लत्ता खरीद ली लड़कन की ताई, तोहरी ताई खरीद ली। अब 5 साल के बाद घरे आवत हई, माई वाई के ताई ले ली, अब भौजी वौजी के ताई ले ली, भैया के ताई कुछ ले ली, सबके खूब सर सामान कुल बढ़िया से ले ली। खाए पिए वाला लड़कन का बयाऊ तो कुल दौरिहैं, पापा का लाया है, चाचा का लाया है। माई के ठंडा तेल लावे के बा, गर्मी आए धीरे धीरे, ठंडी के सीजन चलत बाटे, बाम वाम लेहे आई, तोहरी ताई भौजी के ताई महकौआ तेल वेल खरीद ली, कुल ले ली तब आई बकायदे अच्छे से। छिन्नी गाड़ू, तुमका भगवती माई लूट के लइके जाए, तोहार भैया भौजी, तोहार माई इतना नीक होतिन तब औरे नहीं सबके पीछे मारा जाते। अरे, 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 ई का कहत है मलकिनिया? कैसे ते बात करत है यार हमरे माई के भैया भौजी के बारे में? आओ छिन्नी गाड़ू, हम तो तुहे काटे दौड़ी थी, हम तो खराबा है, तोहार माई तोहार भैया भौजी नीका है। छिन्नी गाड़ू, ओनही सबका लइके चाटा था, कुल घरे हमका अलगे कई दीन। हम काव बनाई, काव खाई, कैसे रही? काव कहे मलकिन? अलगे कई दीन तुमका? हाँ, 5 साल से तू आया ना, हमरे खाता में पैसा भेजत रहे, हम पैसा निकाल ना पावत रहे ना, एक मारे पैसा दे ना पाए ना, तो वही ताई हमका अलगे कई दीन। कहीं जब तोहर मनसेधू कमाई दिया तना है ना, तो तुमका खवाई ना पाऊब, तोहरे लड़कन का ना खवाई पाऊब, तोहरे लड़कन का तोहर खर्चा ना देखी पाऊब। 3 दिन से हमका अलगे कई दिया है, 3 दिन से ऐसे भूखे पेट आई, कुछ मुँह में एक्को न डारे ना है। अगर तू आज के आज गाड़ी ना पकड़ लिहा, तुरंत ना बैठा गाड़ी पे, और बिहान घरे ना पहुंचा, तो हम लड़का बच्चा लेके चली जाब नैहरे, फिर आके फैलहरे रहा, ये तोरे घरे हम भूखन ना मरब। अच्छा, ठीक बा मलकिन, रोवा ना, अब कहूँ जाई वाई ना, कहूँ जाए वाई ना, हम तुरंत गाड़ी पकड़त हई, हिसाब करवाई के अपन चला आउब, सेठ पैसा भेज देहिया खाता पे, हम पहुँचत हई घरे तुरंत। ये ऐसे कैसे अलगे कई दिहिन? मने 5 साल से हम पैसा कमाए कमाए भेजत हई। पहले तो हमें 50,000 मिलत रहा, 50,000 पूरा पूरा लगा दियत रहन हम हियाँ खर्चा खुराकी ताई, अलगे अपन कमा के निकाल लियत रहन। ओकरे बाद अब हमार 60, 70, 80 हजार रुपया पगार होई गए, पूरा पूरा पैसा हम भेजत हई। तब हमरे परिवार के साथ ही ऐसे व्यवहार करत है इनके सब। हम कुछ ना जानी, जल्दी गाड़ी बैठा और तुरंत घरे पहुंचा। और सुना, केहू बतावे बतावे जरूरत ही नहीं ना कि तू आवत है। ना अपने माई से बताया, ना भैया भौजी से। केहू सब बहुत नीक ना है, सब मतलबी है, जाने कि नहीं? केहू से बताया बताया ना, गाड़ी बैठा और तुरंत आवा। अच्छा, अच्छा, ठीक बा मलकिन, तू टेंशन न लिया। और देखी कुछ सर सामान खरीद ली लड़कवन की ताई, कपड़ा वपड़ा ले ली सबकी ताई, तो फिर वही लागे आई। केहू के ताई कुछ खरीदे के जरूरत ही नहीं ना। हमरे लड़कन की ताई ले लिहा, हमारी ताई ले लिहा, अपनी ताई जवन लेक होए ले लिहा। बाकी और अपने अम्मा की ताई, अपने भैया भौजी की ताई और उनके गदहरन की ताई अगर कुछ लइके आया तब फूंक दिया बर जाए, एका जान लिहा। हाँ, हमरे देही मा आगी लाग बाटे, हमका अलगे कई दे आई। हमार लड़के 3 दिन से भूखे पियासा यारी वारी बिलबिलात है, टोला पड़ोसी ना दिया ताई के देखा दे दिए खाए लिए। तू छिन्नी गाड़ू खा, हाय भैया, हाय भौजी, हाय माई, हमरे लड़कन के तोहे कौनो परवाह है नहीं ना। ठीक बा मलकिनिया, जब तक कहत है हम केहू के ताई कुछ ना खरीदब। अब पैसा लेके आउब, अपन जाऊ, अपन लड़कन की ताई, अपनी ताई खरीद लिहू, हम कुछ लेके अउबे न करब। हाँ, रहे दिया, कुछ ना लेके आवा, नहीं देखिए तो पूछिए जरूर का लेके आए हैं, का नहीं। हम दिए भैया ही ना, तू चाहे लेके अउबो करबा त हम ना दिए भाई। चला ठीक बाटे, फोनवा धरा अब, चली हम तैयारी करी और निकली हियाँ से। ठीक बा, धरत हई फोन, आराम से आया, खाए पिए ट्रेन व्रेन मा के सामान ना लेके खाया, नहीं कहा लबा लबा ट्रेन मा के सामान लेके खा, पेट खराब हो जाए। हाँ, बढ़िया से आया, धरत हई फोन। वाह, जियो दखिनहा, एक्टिंग तो बहुत बढ़िया किहू मनसेधू से। हाँ, ऐसे थोड़ा हमार नाव दखिनहा परा बा। जब से बहिनी अलगे भई हई, तब से चूल्हा बरतिन ना हई, बाजारी से मंगाए मंगाए बहिनी चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर, सेव, संतरा, काजू कतरी, मिठाई। अरे बहिनी, जवन जवन इच्छा रही मन में, सब पूरी कइ लियत हई। खूब दबाए के अपनो खात हई, आ खूब दबाए के लड़कनो के अपने खवावत हई। इनसे उ छिन्नी गाड़ू से कहेन कि 3 दिन से मुँह में दाना ही नाई गवा बा। अरे तो बहिनी, जब एक्टिंगिया ना करीत, तिनची बनौती ना बनाईत, तो उ छिन्नी गाड़ा अउबो ना करते, हमार बतियौ ना मानत। मार तो बहिनी एकदम मजा ही मजा बा। वही बहिनी, इनके कुल घरन का खूब उल्लू बनायन न, ड्रामा खेल खेल। आ चालबाजी कई के बहिनी तब जान लिया तना पैसा बटोरे है 20-25 लाख। अब इनके बेटौनो खूब उल्लू बनावत है। अब बिहान आए जाए बहिनी, अलगे होइन गए है, परसवा ईंटा गिरवाउब, सीमेंट गिरवाउब, मोरंग गिरवाउब, सीक गिरवाउब, आ बढ़िया मस्त डिजाइनदार झन्नौआ घर बनवाउब। घर बनवाए लिया बहिनी, कथा सुनब, रामायण बैठवाउब, अपने नात बात, अपने बहिन का, अपने भौजी का, भैया का, सबका बलाउब बहिनी। अइहैं सब, बढ़िया सबका खवाउब पियाउब, आ बढ़िया ठाट से फिर गिरिह परवेस करब, वीडियो बनाउब, अपन स्टेटस लगाउब, सब देखिहैं हमार नाते रिश्तेदार। हाँ, अब तो बहिनी पैसा बटुअरिन लेहे है, अब हमार बराबरी केउ कइ पाए भला? अब तो गउँवा ऊपर रहबइ करब हम। हमार जेठनिया हमार जोड़ का लगाए पइहैं? अरे, 2.5 रुपया पहिले ले, उहे भर भर उनके जिंदगी पार होइ जाए, का घर दुआर बनवइहैं। तो बहिनी हमार मजा ही मजा बाटे। अब जिंदगी ऐश से काटे, इतना चालाकी ना करे होई बहिनी, तो हमहू ऐसे रह जाए। यही कही थी बहिनी, चालाकी करब जरूरी बा परिवार में। चला बहिनी, अब उनसे झूठ बोलेन हई, आ लड़िकन का बलाए के, ई जवन कुल सर सामान मंगाए हई, सेव, संतरा, केरा, मिठाई सिठाई, सब खाए पी के खतम कइ दी बिहान ले। तौने वहीं आवे तो कुछ देखई ना। लेकिन बहिनी, एक दिक्कत और बाटे, अगर ये आइ गए, अब सबसे पहिले जाए के अपने माई से, अपने भौजी भैया से मिल लिहिन, आ कुल असलियत जानी गए, तब तो बहिनी हमार जवन निर्गित होए। 5 साल के बाद अउता वहाँ उछिन्नी गाड़ू, आ कहूँ बहिनी पहुँचते भर में हमका खुमचे ना लागे। हाँ बहिनी, मनसेधुन का कौनो भरोसा नाई न, महतारी कहे में कुछ भी कह सकत है। यही लिए बहिनी हमका सावधान रहे के परे, सतर्क रहे के परे। एकरे पहिले कि ये घरे पहुँचे, हमका खुदे इनके लगे पहुँच जाए के बा। हम जाब स्टेशन पर वहीं खड़ी रहब, चाहे दिन भर वहीं बैठी रहब, चले यही ठंडी में, लेकिन इनका हम अपना लेके आउब। तो बहिनी अगर ये हमसे मिले बिना अपने माई से मिल लिहिन, अपने भैया से मिल लिहिन, तब तो बहिनी सारा भंडा फोर होइ जाए, सारी असलियत हमार सब। तब तो बहिनी जेतना हम सपनवा सोचे हई, सब हमार सपनवा चकना चूर होइ जाए। नाही, नाही, हम आपन सपना टूटे ना दियब। बिहान लड़िकन का पढ़ाई न भेजब। उन लड़िकन का कह दियब घरे रहिहैं, हम सबेरे बढ़िया खाए पी के टन्न होई के चली जाब, आराम से वही स्टेशन पर बैठी रहब। आ जब उतरिहैं तब साथे आउब। अलगे रहबै मौज उड़ौबै, केहू काऊ करिहैं, काऊ करिहैं हो केहू काऊ करिहैं। अलगे रहबै मौज उड़ौबै, केहू काऊ करिहैं। काऊ कहे माई, कहिया हमरे टीवी पर करे रही? अरे छोटका, तोरे मेहररुआ तो कहत रही हमरे सबसे कि फोन आई रहा, उनके टीबी होई के बाटे, फेफड़ा सरि गवा बाटे, इलाज करावे में 5 लाख रुपया लागत बिया। तो अपन के काने वाने महके धई के 2.5 लाख कहिस हम भेजे हई। अब हमरे सब देखेन ना भेजिस कि ना भेजिस, और 2.5 लाख रुपया हम गएन कर्जा लइके आयन, और फिर तोरे खाता में लगायन तोरे मेहरारू के, तो तोहरे लगा भेजिस ना है। करीब मेहरारू के ऐसी तैसी करऊँ का भैया, हमरे बोखारो तक नाई धरे रहा कहियो, और तू कहत हमरे टीबी होई गई रही। अरे हम नाई कहत हई भाई, तुहार मेहररुआ कहत रही हमरे सबसे। कहो देवर जी, एकरे माने तू बीमार नाई रहे हा? का भौजी, कहत तो हई हमें कुछ नाई भा रहा, हम तो 5 साल से एकदम बिल्कुल स्वस्थ हई। अरे भैया, तब काहे तुहार मेहरिया इतना नाटक फाने रही? हमसे कहा कि ए अम्मा, अपने लल्ला के बचाए लिया, नाई हमार सुहागवा उजाड़ी जाए। अरे हमारी माई हो, हम भिनौखै से जाए के हुआँ स्टेशन पे बैठी हई, आ ई उछिन्नी गाड़ा कौनी कौनी घर आए के पहुँची गवा। हमें लागत सारा भंडा फोर होइगा का हमार। ए देवर जी, है ना, ओकरे 1 साल पहिले न तोहार मेहरारू जवन नाटक फानिस, जवन रौना पिटना मचाइस, आज कहती बाटे कि अम्मा, उनके कंपनिया में आग लाग गए, कंपनिया जरी गए, और तुहिन से अगिया लागी बाटे उ, अब तुहें पैसा वैसा ना मिले 1 साल। अरे का कही भैया, कवन कवन नाटक किहे रही। त का रे भैया, तोरे कंपनिया में अगिया नाई लागी रही? का माई, तहूँ गजब है, कौने कंपनी में आगी लागी रही? कुछु नाई भा रहा। ए मोरी माई, उछिन्नी गाड़ा सब हमार पलिया खोल दीस। कौनी कौनी आवा उछिन्नी गाड़ा, हम देखी नाई पायन। नाई लाग रही अगिया, माने तुअर मेहररुआ झूठ बोलिस का हमरे सबसे? अरे हाँ भैया हाँ, ना हमरे कंपनिया में अगिया लाग रही, ना हम बीमार ही रहन, और ना सेठवा हमार पगरिया रोके रहा। पहिलवा तो हम 50,000 कमात रहन तो 50,000 भेजत रहन खतवा में, ओकरे बाद हमार अब 70-80 हजार मऊ के पगार होई गे बा। अब कुल पैसवा तो हम खतवा में लगाई थी हर महीनवा। का रे भैया, हमरे खतवा में तो पैसवा ही ना आवत है, कौनी मेर पैसवा लगावा थी? जानत है माई, हमरे मोबाइलिया में से तुअर खाता नंबरवा डिलीट होई गा रहा, तो उहे हम मालकिन से पूछन, कहन कि माई के अकाउंट नंबरवा पूछ के बताई दिया। तो कहत बिया कि का करबा माई खाता नंबर, उनका खतवा बंद होई गा बा, ओमा पैसवा जात बा तो निकलता ही ना ना। अब कहे कि यही ठंडी में का अम्मा परेशान करबा, हमरे खतवा पैसवा भेज दिया, आ हम पैसवा निकाल के अम्मा के दे देबे। हम कहन चला ठीक बा, इहो बतिया सही बा, तू जाड़ा में कहाँ जाबू हुआं के बैंक के, ई खतवा भेज दी और पैसवा तुहे दे देवा करे। तब से अम्मा हर महीना हम पैसा भेजी थी, एको पैसा हम अपने लगे रखी थी नाय, हम अलगे अपन खर्चा खुराकी भर का कमाई ली थी, और जौन हमार पगारी आवत है, ओका सारा पैसा हम खाता में भेज दी थी। अभी पैसवा काव करत बिया, कैसे करत बिया, हमरे कुछ समझे में ना आवत। ए देवर जी, वनही तोहार मेहरारू चाहे जवन किहे हुए, 5 साल से एक चवन्नी बा कि हमरे सबका आँखी देखाए हुए, वनही खाता में भेजत हुए बा, तो वनही खाता में हुए पैसा। लिया, एतना 5 साल से हम मेहनत किहन, आ ई भगवती के लूटा पहुँचते भर मा सब गुड़ गोबर कई दिहिस। एकदम हमार सारी मेहनतिया पानी में चली गई। यैसे तो हम आपन मेहनत पानी में जाए न दियब। जान गए तो जान गए कुल घरे, जान के का करिहैं हमार। अब तो हम बटोरी लिहे है रुपयवा। अब अलगे होई गए तो अलगे होई जाब, एकमा हुअब ना। अरे माई, हमरे मेहररुआ का अलगे काहे कई दिहा तोहरे सब? अरे माई, हमरे मेहररुआ का अलगे काहे कई दिहा तोहरे सब? बोलत काहे नाय है माई? हम तोहसे कुछ पूछत हई। अरे मोर भैया, हम कवन कसम खाई? तुअरे मेहररुआ के हमरे सब नाय अलगे किहन। तुअर मेहररुआ खुदै झनझना के अपना अलगे होई गए। हाँ देवर जी, अम्मा सही कहती हैं। छोटकी अपने झगड़ा वगैरह कई के अब कहिस अब हम अलगे रहबै। यही तो बोलती हैं बुढ़ंचो, ये मोटकौ, खाली हमहिन गलत हई। लागत बा अब हमका जाइन का परे, परजलित होई जाए परे सबके सामने। लेकिन माई, उ झगड़वा के थुक ताई करिसी? अरे देवर जी, का बताई हम तुसे, 5 साल तू घरे ना आए है, अब 5 साल से तोहार मेहरारू यक्को तिनका यहर से वहर उठाए के धरे नाई ना। हमहिन घर का सारा काम करी, हमहिन गोरू बछरू देखी, हमहिन कोयरो पाती कई के लइके आई, हमहिन खेते बारी जाई तोहरे भैया के साथे, आपन लड़का बच्चा देखी, वही मम्मा के सेवा करी। तब का करत ही रही उ कलुआ के माई? अरे भैया, हरदम 24 घंटा उहे केवड़वा बंद कई के आ वही कोठरिया में परी रहे, निकरबई न करे। अगर निकरबो करे तो दुआरवा मोहरवा बैठी रहत, खाली भुलुल भुलुल रुआवे, भुलुल भुलुल रुआवे। हाँ देवर जी, अगर हम कुछ पूछी, कहबो करी छोटका रुआवा ना, ठिकाई जइहैं, छोटकऊ कमाए लगिहैं। अरे कौनो कहे, कुछु कहे देवर जी, उ मनबई न करे, अपने रट रटे रहे और जैसे हमरे सबके सामने आवे तैसे रोवे लागे। अब भितरिया भितरिया का जानी का करत रही, एकर रामे जाने। नाही भैया, मैं रोवत वोवत नाई रही, खाली देखौटी रोवत रहीन। जब घरे अम्मा रहैं, भैया रहैं, भौजी रहैं, तबई रोवत रहीन इनके सबके सामने। जैसे ये सब खेते चला जाए, तब उनके कला हम देखत रहन। हमार छोटका देवरवा उछिन्नी गाड़ा सबसे ज्यादा हरामी बाटे। यही के मारा तो उछिन्नी गाड़ू के हम दाना पानी नाई देती रहन, यही के मारा, यही गुने नाई पूछती रहन। कला? कवन कला छोटका? ए भैया, जब अम्मा और भौजी भैया सब जने खेते चला जाए ना, तब भौजी अंगनवा में खड़ी होई के बहु नाची नाची रील बनावती रहीन। ए भैया, ई बतिया छोटका हमरे सबसे बताए रहा, लेकिन हमरे सब कहे न बही के दहरा हुए, इनका कवन पता कि जाने वैसे कहत हुए, एकर बतिया हमरे सब माने नाय। हम तो कहत हई भैया, 5 साल से एक्कौ टहलिया नाई करे बा, एक्कौ कमवा ना करे, और खाए ताई जाई बलावत कहे खाब ना, खाब ना, कौनो खान जबरदस्ती हींच हाँच के लइके आई तो खाई लिए, और खाए के थरियवा ऐसे घुसकाई दिए, ये हरिया से हरिया उठाए के नाई धरत रही, अपन थरियवा नाई धोवत रही, और लड़कन बच्चन का वैसे अपन खाइन खान तैयार कर दियत रहन, पढ़े जात रहे, बाकी टिफिन सिफिन कपड़ा लत्ता कुल हमहिन छांटत धोवत रहन, तोहरे लड़कन के। हाँ भैया, खाली भुलुल भुलुल रुआवा करे हमरे सबके समनवा, हमरे सबका एकदम जीव कचुआई देहे रही। लेकिन माई, उ रुआवत के थुकताई रही हरदम? अरे भैया, एक दाईं कहिस कि तोहरे कंपनिया में आग लाग गई बाटे, कुल बरी गवा, तुहिन से अगिया लागी बा, पैसवा न मिले एक साल। अब ओकरे बाद फिर एक साल कहत बा कि उनके टीबी होई गए बा, फेफड़वा सड़ जात बा, बीमार होई गा है। केकरे टीबी होई गई रही? ए भैया, तुहिन का कहत रही, तुहिन का तोहार मेहररुआ कि उनके टीबी होई गई बाटे, फेफड़वा सड़ जात बा। तब तो भैया 2.5 लाख रुपया कर्जा लइके तोहरे लगा पहुँचाई ही। हमरे लगा 2.5 लाख रुपया? ई का कहत है माई? हाँ, छोटका माई सही कहती है। और मेहररुआ आई रोवई लाग हमरे सबसे, मार एकदम चिल्लाई लाग, कहती बाटे कि हमार सुहागवा बचाई लिया अम्मा। उनका कुछ होई जाए, काव करबे, हमरे सब परेशान होई गयन। कहे कि तोहरे टीबी होई गए बाटे, उनके टीबी होई गए बाटे, और इलाज में बहुत पैसा लागत बा, 5 लाख रुपया लागत बाटे, और फेफड़वा सरी जा। अब काव करी भैया, तोहरे लगे फोनवा नाई लागत रहा। हाँ भैया, पहिलवा तो तू बराबर फोन करत रहा, संझवा खबर दियत रहा, सुबेरा वो दोपहर वो, जई दाई हमरे सब लगाई, तई दाई तुमसे बात हुवत रही। अब ऐसन काव कई दे रहा भैया कि 5 साल से तोहरे लगे फोनवा नाई लागत रहा। हाँ देवर जी, हमरे सब ऐसे छटपटाए छटपटाए रह जाई कि फोनवा लाग जाए, तुमसे बतिया होई जाए, तिनची हाल चाल पूछ ली, लेकिन तुमसे बतिया ही ना हुए, ऐसे जियरा करुआवा करे, कैसे है या कैसे ना है। अरे माई, तो फोनवा कैसे लागे? हमार मेहररुआ फोनवा हमार बंद करवाई देहे रही। फोनवा बंद करवाई देहे रही? हाँ माई, हमरे लगा फोनवा करे, खूब झगड़ा करे, खूब गरियावे हमका। तब के कहा छिन्नी गाड़ू 6 महीना हमरे लगे फोन ना किहा, अउ घरे ना फोन किहा, केहू से बतलान्या तो फिर ठीक ना परे, खूब उल्टा सीधा बोले। अब गुस्सा के मारा माई तब हम फोनवा ही ना करी। फिर जैसे 4-6 महीना बीते तैसे फिर हमसे झगड़ा कइ लिए, फिर फोनवा में गरियावे। अब फिर हमरे गुस्सा लाग जाए माई। ऐसे ऐसे माई 5 साल हम ठीक से तोहरे सबसे बतलाए ना पायन है, यही के मारा। कहत नाई रहन माई कि मझिलकी भौजी खेलाड़ी बाज हई, मैं खेलाड़ी खेलती रही नी। उनका न भैया कुछ भावा रहा, न नहीं कुछ भावा रहा। मोर भैया, 5 साल तुमसे बतलाए के नाई पाए हई, तोहर हलिया खबरिया नाई मिलत रही, ऐसे करेजवा हमार भक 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 बराए। यह सोची हमरे भैया से तिनचू बतिया होई जाए, तिनचू हलिया चलिया मिल जाए, त जेरा हमरे परतुआ का होई जाए। लेकिन भैया, तोहार फोनवा ही ना लागे, भल भल फोनवा लगाई, बड़की दुलहिन के मोबाइल से लगाई, भैया के मोबाइल से लगाई, गाँव में जाई, दूसरे दूसरे के मोबाइल से लगवाई, लेकिन जब कहा कहूँ से तोहरे लगे फोन लागे। काव करी रे माई, अपने मेहररुआ के जाती हम फोनवा ना करे पावत रहन है, लेकिन हाँ, पैसवा हर महीनवा भेजत रहन हम बराबर। काव कहे भैया, पैसवा हर महीना भेजत रहे बराबर? हाँ माई, हम एको पैसा अपने लगे ना धरत रहन। पहिले 50,000 मिलत रहा, 50 भेजत रहन, फिर 60 मिले लाग, फिर 70, अब मौके पर 80,000 मिले थे। अब पूरा 80,000 हम लगाई थी खाता पे। केकरे खतवा भेजत है भैया? कहत तो हई माई, तू अकाउंट नंबर और डिलीट होई गा रहा, तो वैसे मांगेन है, तो उ कहिस कि अम्मा के खतवा पर ना भेजा, अम्मा के खतवा में पैसवा निकलता ही नाई ना, गड़बड़ाई गबा खतवा अम्मा के, हमरे खतवा में भेज दिया और हम अम्मा के निकाल के दे दिया भाई, तो वही खतवा में भेजी थी कुल पैसवा। आहा, अब समझ में आवा अम्मा, ई मझिलकी खेलबाजी खेली गए, ई खिलाड़ी खेलती। और नाही तो का, कुल पैसवा अपने खतवा में बटुअर बटुअर धइ लेहे हइन। अब कहती रहिन कि भैया पैसवा ही ना दियत हैं। लेकिन ई कुकुरिया ऐसन काहे करिसी? कैसे करिस, कैसे ना, उ कुल तक बेर हम गए भैया। पहिले ई बतावा, ई तोहार मेहरारू एतनी नाटकबाज, अपने काने महका गटई महका कुल निकाल के, अब ओकरे बाद काव किहिस, काव नाई किहिस, हमरे सबसे कहिस कि गैन सोनार खिया बेच के और 2.5 लाख रुपया तोहरे लगे भेजे है, भेजे रहिन तोहरे लगे पैसा? हमरे लगे? अरे भौजी, जब हम हुआं से कमाई कमाई हियां पैसा भेजत हई, तो हियां से का करे वो हमरे लगे पैसा भेजे? आ देखा, एकरे माने ये आपन गहना बेचन नाई हईन, खाली झूठ बोले रही। हाँ, हाँ, झूठ तो बोलेन हई मोटका, झूठ तो बोलेन हई, का कइ लेबू? तो करे तो आपन गहनवा कुल केहे का? आ जवन केहे होई, तुसे कवन मतलब? हम आपन गहना अपने माई खिया धई देहे हई। ए मोरी मैया रे मैया, एतनी त चालबाज होई गए है। आपन गहनवा बेचिस कि नाई बेचिस, काव किहिस, काव नाई किहिस, एकै तो बतिये छोड़ दिया। हमहू से 2.5 लाख रुपया कर्जा लेवाई के अपने खाता में डरवाई लिहिसी। ओए, ई काव कहत है भैया? हाँ देवर जी, ई कहिस कि 5 लाख लागत बा सुइया दवैया में, त 2.5 लाख के हम आपन गहनवा बेचे हई और 2.5 लाख के व्यवस्था तोहरे सब करा। तब गए तोहार भैया कर्जा उधार लइके आए मांग मांग सबसे, आ यही खाता में भेज दीहिन। अरे हरामजदीनिया, उ 2.5 लाख रुपया काव के हेतै? का खाई लिहन, का किहन, वही खाता में धरे हई बटुअर के। और कुल पैसा जौन हम कमाए कमाए दियत रहन, उ सब कहाँ गा? हाँ, वही खाता में बटुअर के धरे हई। अच्छा, ई मतलब, ये चालाकी गाँठी गाँठी कुल पैसा बटुअर बटुअर धरती रही नी कि जब कुल पैसा बटुअर लिया तब अलगाब। हाँ माई, और जब कुल पैसा बटुरी गवा, तब ये नखड़ा कई के, झगड़ा कई के सबसे अलगे होई गईन, और तब भैया के बलाइन। हाँ, यह बतिये हुए। अरे मलकिनिया, ऐसे तय काहे के है? और का करी उछिन्नी गाड़ू, जिंदगी में यही सड़ी गली जिंदगी जी, चली तोहरे कुल घरन का बनाई खवाई, और यही टूटहे फूटहे घरे में रही। अरे पैसा बटुअर ले है, अब चला अलगे घर बनवावा, और अलगे होई के रहा जाए ठाट से, ये सब जैसे मन कहे तैसे रहे। हरामजादा, हमार माई हमका जन्म दिहिस, हमार पालन पोषण किहिस, इतना बड़ा किहिस, और हमार भाई हमका पढ़ाई लिखाइन, और भौजाई हमार हमरे साथे केतना के है बा, बनावे खवावे, हमार कपड़ा लत्ता धोवती रही जब तू नाई रही, इतना सब कुछ करे हैं हमरे साथे। और चली अब हम इनके सबसे अलगे होई जाई, ना कमाई लायक रहन तब ये सब हमका संभालिन, अब हम कमात हई तो चली इनके सबका बेसहारा कई दी। का करबा उछिन्नी गाड़ू, जिंदगी में नहीं सबका सेउबा, अपन लड़का बच्चा ना देखबा। भाई मारब एक तमाचा ना, मुँह भाई माटी खाबू, हाँ। भाई मारब एक तमाचा, मुँह भाई माटी खाबू। लड़का बच्चा तू देखत हऊ, हम नाई देखत हई। अरे जैसे परिवार में रहत रही साथे, वैसे साथे रहा। अलगे हुआ के सोचेउ ना, दोबारा नाव लिहेउ ना, हम अलगे हुआ ना अपने परिवार से। हम अपने माई के साथे, भैया के साथे, भौजी के साथे, और छोट भाई, भाई हमार बियाहे करे के परा बाटे। ये चली है ना अलगे हुआ के। चल परा उछिन्नी गाड़ू, रहा अपन परिवार लइके, हम रहबे न करब तोरे खिया। पैसा जतना बा कुल हमरे खाता में बाटे, आ चली जात हई नैहरे। यहीं रहा है उछिन्नी गाड़ू, यहीं उखाई पारा रहा सबका। लइके, हम ना रहब हम। भैया रुआ के लिया नाई चली जाए, उ बहुत सनकी मेहरारू बा। ए माई, उ सब कलाबाजी हुए, कलाबाजी, तै ना जानत है का? बीस खोपड़ा उ दहिजरा पुतऊ, देवर हुआ तो देवरे खान रहा, हैं? बहुत ज्यादा चिबिर चिबिर बोले ना, तोहर मेहरी जब आए तो वही के बोले। जात है, जात तो है ये रहा है अपने परिवार का लइके। काव बताई भैया, हमरे कुछ समझे में ना आवत बा, हम काव करी काव ना। 5 साल से जवन कमायन, कुल पैसवा यही के लगा बा। अगर ई चली जाए, तो हमार कुल पैसवा चला जाए, मेहररुआ चली जाए। तनी कमेंटवा में बतावत जा, हम काव करी। तो भैया बहनी दीदी लोग, आज के कहानी यहीं तक। और काल यही कहानी के लास्ट भाग देखे के होए, तो जल्दी से जल्दी चैनल का सब्सक्राइब कर लिया। और हाँ, अगला भाग देखे न भुलावत जाया, बहुत जबरदस्त बाटे और बहुत ज्ञानवर्धक बाटे। तो जरूर देखत जाए एक अगला और लास्ट भाग, जौन की कल आए।